लोगन, एक में रहि के कुली आपन हम जंगरा ओरवाइब। ललकी दखिनैया सोचेनी बड़की जीजी खटि खटि के आपन जंगरा ओरवाई दिए। अब बहिनी लोगन, हमहू कम चालाक थोड़ी ना है। हाँ, नहीं ते तब हम काहे खातिर भागी आइला काम करे के मारे, आपन ये पुरुआ पछुआ क हवा बयारी ले आइला। आय अब्बा बहिनी ललकी दखिनैया खाना बनाई के धई दिए, जाब खाई लेबे। काहे ना हमार बड़की जिज्जी, ललकी दखिनैया जौन की तोहर नौकरानी बाटिन, खटबे करिहे, आ तोहे बनाई के हुरइबे करिहे, खियइबे करिहे। आज खाया हमार बड़की जिज्जी, आज तोहे खियाई के अघवाइब, आज जस खाबू अस जियरा नाई जानी तोहार। बगैर भाते के कवर उठत नाई तोहारे, आ 10-20 ठी रोटी चाही, आ एक थरिया भात चाही। कहिया से चाउर खतम होइ गया बाय। कहा थी बड़की जीजी तनी फटकारी के पछोर के धाय त डेहरिया मन से निकार के, तोहरे नाई सुनात बाय। आज बनाइबे, आज चाउर और नाई पछोरल बा, हम नाई बनाइबे। का करबू ललका बहिनी, बड़की जीजी एक्को काम करिहे, ओमे पटीदारी करिहे, आ हमर लोगन एतना काम करीला, आ दिन भर अपने आराम फुरमावैनी बैठे बैठे, नाई तरस आवत इनके तनको हमनन के ऊपर। माने हम गईली ललका बहिनी, बाहरे से घास काट के लियाई के, ओके बाल छाट के भैंसिन के लेहना पताई डार देहनी है। आया बहिनी, इनका टाइम जुनी नाई हुआ घरे आवे की होत बाय। ए हमार बड़की जीजी, तुहू घरा का बड़की पतोह बाटू, तनी तुहू के जिम्मेदारी चाही। कुछ नाई करतू, तनी लेहना में पताई डार देतू, उठाई के चौवन का तनी दुआरवे पे बैठल रहतू। का करी रे ललकी दखिनहिया, चाहे जवन बोली लिया, हमार तबियतिया नाई ठीक चलती बाय, नहीं तो हम नाई कमवा धंधवा कराइत। तू कहियो ठीक ही रहलू हमार बड़की जिज्जी, बरहो मास त बीमारी रहलू, सल्ले सावन भल्ले भादो, जब देखा तब बीमार, जब देखा तब बीमार। अरे हमार ललका बहिनी, ई सुखराजवा क बीमारी बा, जब कउनो काम धंधा नाई करिहे त बीमार परबे करिहे। अब का करी, बीमार है त तन्हने चाहे जवन कह लिया। अब बतावा, बीमारियो उमारियो पूछ पछोर के थोड़ी नहीं आवैले। ए हमार बड़की जीजी, उ कुल हम नाई देखा जानित। आज तुहे चाउर जब तक पछोरबू नाई, अब बनैबू नाई, तब तक हम खाना बनाइब नाई, चाहे जवन आज होई जाए, चाहे त आज दुई चूल्हा से तीन चूल्हा होई जाए। और हाँ बड़की जीजी, हम जाइला घास भूसा काट के ले आई, बाली छाट के धई देबे, लेकिन त जिम्मेदारी तुहे रही भैंसिन के लेहना पताई डारे के। हाँ, हाँ, हमार दखिनहो जीजी, आज काम का बंटवारा होइए जाई, नहीं त हमने दुनहुन देखत बाटू, खटत खटत कवने मेर का होई जात बाटी, हमने का मर्द सहारे से ये पहचानी नाई पइहे। का करी, जब तन्हने नाई मनबा जिदियाई गल बाटा, पटीदारी करत है हमसे काम में, त हमें काम बांटी बांटी सौंपत है कुलिन। चला अच्छा, चल चौरा पछोरी देई। नाही हमार बड़की जिज्जी, तोहार आज से नाही, बहुत दिन से हमने दुनहुन नौटंकी देखत बाटे। जब काम का जूनी टाइम होई त भाग लेबू, भाग लेबू, भगले छुट्टी मिली। एतना नौटंकी बाज हम मेहरारू देखले है नाई बाटी, कि तो भाग लिहे, कि तो कहिए हमार तबियत ही नाई ठीक बा। इहे कहले हमनहन के फुर्सत मिल जात, त हमनहन रोज इहे नौटंकी बहाना बनाइत। जाए दे तू ललका बहिनी, भगवान रोजी न करे हमन के कौनो दुख तकलीफ ही होए। भगवान नीके सुखे बनवले रहे, कैले खैले में नाई कौनो अथुआ बाय। लेकिन तिहे बड़की जीजी के पटीदरिया नाई नीक लागती। का ये कुलिन कहत बाटी, चलत बाटी, चौरा पछोरत बाटी, काहे तब कुलिन सुनावत बाटा? चला, चला कुलिन हटा, हमें जाए दिया। हट जा, हट जा ललका बहिनी, नहीं तो जात बा बुलडोजर, रेली दई अब ऊपर है। खैले के दाई आगे, कैले के दाई पाछे। का करी बहिनी लोगन, हमार तबियत उबियत थोड़ी ना खराबी रहा, लेकिन तोने से बहाना मारत रहनी, लेकिन ते यहाँ जो देखत ही वो भतार काटी ले ले, नाई बहकौले में आईनी। का करी बहिनी लोगन, आज हमें यह भलाई लौकत रहल कि चौरा पछोर के धई दे, नहीं तो बहिनी हमें बहुत काम करे के पड़े, अलगे हो जाब तो। कौनी मन से निकारी, बड़के मन से कि छोटके मन से, बूढ़ा कवनी मन से कहली रहनी, हमरे जरे के जाए हंसियो जरि जाला। आ जात है बहिनी, यही बड़की डेहरी मन से निकारब चाउर। अइलिया नवैया हमरे सैया, हम जवैया नहीं, जइबो करब तवन से बोलवैया नहीं। का करी बहिनी लोगन, बहुत यही अपने मुँह के बहटियाइला रोकीला, लेकिन त हरदम गुनगुनाए के एकर मना कहाला। खुल, खुल जो, खुल, खुल। बुढ़िया एतना बढ़िया से ताए मुनि के धइले बा कि खुलता नाई बाय। ई तो हमसे नाई एकर पिहनवा उठत बा, त ललकी दखिनैया कहाँ से उठाए पवतीनी? ओ, ई का? ई चौरा में गोल गोल का लौकत बा? और ई मोरे दादा रे दादा, ई चौरा में का होई गइल बा? अरे मोरे मैया रे मैया, ई तो कब्बा से मुरिया हलि गइल। का बाय? अच्छा रुक जा, सुनी दी का बाय। ई तो जैसे दशहरी लंगड़ा आम। लागत बाय, लागत बाय बुढ़न जी कौनो कलाकारी कइले बा, तबै एतनी बढ़िया से डेहरिया तवलिहे मुनले बाय। त हमार बहिनी लोगन, हमहू कम कलाकार नाई बाटी, उ चलिहे डारी डार त हम चलब पात पात। एम्मे बुढ़न जी आम डेहरिया में रखले बाय, का करे के डेहरिया में अमवा रखले बाय? तबै, तबै अब हम बुझि गइनी काहे अपने बिटियावन के हम दिना रतिया फोनवा मिलाए मिला कहत है, "बहिनी लोगन चली आवा, बहिनी लोगन चली आवा।" अउ उहो अपने गदहरन के साथे लियाए के। हमें लगत बा जवन दोनों पेड़वा अमवा फरल लाल तोड़ के लाए के बुढ़न जी पकसाए बा यही डेहरिया में। ई तो अमवा तो है एतना पियर पियर, कवन दवाई लगाए के बुढ़िया पकसाए रहल है कि एतना पियर पियर होई गयल है। चाहे जवन होए बहिनी लोगन, आज त खइले है में मजा आई। बलाई ले ललकी दखिनहिया के, आ तीनों मिला मिल के चटकनवल जाइए के। ललकी, ए ललकी, दखिनाही, ए दखिनाही। यक्को काम, यक्को काम बड़की जिज्जी से नाई सपरत, जब देखा तब चिल्लाती रही है, जब देखा तब चिल्लाई है। चला आवा अच्छा दखिनहा जिज्जी, देख जा का बड़की जिज्जी चिल्लाती बाटिन। अरे हमरी मैया रे मैया, अरे हमार बड़की जिज्जी, दिना भर करी खटनिया हमने, अब मेवा तू खाबू? मेवा, मेवा नाई ललकी दखिनहिया, आम, आम। अरे हमार बड़की जिज्जी, उहै, उहै दखिनहा जिज्जी कहले के मतलब बाए। अरे हमार ललका बहिनी, तो अमवा पर से हमार एको दई निगहिया नाई हटती बाए। एतना पियर पियर आम, अरे हमार बहिनी, हमरे मुँह से त पानी आवत बाए। ओहो हमार बड़की जिज्जी, कहाँ से अमवा पाई गइलू? तू अइलू है चाउर निकारे, अय अमवा कहाँ से पाई गइलू? डेहरिया मन से रे ललकी दखिनहिया, यही चौरा वाली डेहरिया में रखल रहले अमवा। हम सोची का ई गुजुर गुजुर करत बाए डेहरिया में। आवे दे बहिनी लोगन, आज आवे दे बुढ़ंची के, आज मार दे बुढ़ंची को, मारी ने मरिए मुराई जाई। ओ देखी लिया, पूरा घर का जिम्मेदारी हमने मिल के उठाई। आ का कहती रहली है ललका बहिनी, कौनो बगिया में से अमवे तोड़ के कुल उठाए लई गई। झूठ मूठ के देखा कैसे कैसे गरियावती रहली है। बुढ़ंची जब अपने बिटिया के देहले से फुर्सत पाई तब न पतोहिन के हाथे पे को रखी, जहाँ मनोहन के हाथवा पे के अमवा धई दी होत के अच्छा लिया कुलिन चाट चिखी लिया। ये कुलिन, एमे चीखा चाटा वाली बात नाई बा, बुढ़ंची नाई बा, तबले सपर चट्ट कहनवल जाई हमने तीनहुन मिली के। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, चला लोगन बैठा, बैठा, बैठ के खाली चूसी चूसी फेंक दिया। जब आई बुढ़ंची डेहरिया मन से अमवा खोजी छपटिया छपटिया, तब तो हमने के खूबै मजा आई। हाँ, केतना नीक महकत बा, एकदम से गम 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 गम, एकदम से देसहरिया लंगड़ा चौसा आम बा, हाय मजा आ जाई। नाही हो हमार बड़की जीजी, तो कलमी आम लौकत बाए। तब तोहा लोग नाई चीन्ही पावता, ई तो सेनुरहवा वाला अमवा लौकत अपने बगिया मन का, जौन सेनुरहवा पेड़वा पर के बाए। शुरू करा हो हमार बड़की जीजी। खबरदार भीख मंगवा उनका बिटिया, खबरदार यक्को आम जे छुअलू है, यक्को आम पे हाथ लगौलू है। दलिद्दरनिया, ए भीख मंगिनिया, ए दलिद्दरिनिया, जवन चीज हम धरब चाहे उ हम धरती में गाड़ के धई देब, लेकिन तोन्हन के हाथे नाई बचई के बाय। मने ए हमारी अम्मा, ई के के खातिर अमवा धइले बाटू? हमने खातिर त पकसवले बाटू, काहे नाई खाबे अम्मा? खाबे हमने। हाँ, नहीं त खाब काहे ना? खा हो हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी। काहे नाई रे भीख मंगवन के बिटिया, दलिद्दरवन के बिटिया वे, काहे नाई मानत बाटा? हमें अपनी बिटिया खातिन धइले बाटी, अपने नातिन खातिन धइले बाटी। ए बुढ़ंची ढुढ़ंची, काहे ना अपने बिटियन के कमवा धंधा खातिन बलाई लेवल कर, खाली खाही खातिन, खाही खातिन बलावैली। का रे करौछी, त पहिले बोले आवेली रे, पहिला वे त बोलैली, आ? अबे हूँ मारी मारा भीख मंगऊ के नानी ने। ए बुढ़ंची, भुलाए जाए, पतोहिन के ऊपर हाथ जे उठैबी ने, तो वह हाथा पतोहिया मरोड़ के पीछे कइ दीहे तोरी के। आ दलिद्दरवा के ननिया, आ हमार हाथ मरोड़ के पीछे करवा दीही, तोरे में केतनी ताकति बाय कि तोरे दादा में केतनी ताकति बाय। ए बुढ़ंची, हमें की तरह मुँह घुमावता काहे भागे लगली है? माई दादा के नेवतबू? समझ गईनी, समझ गईनी, ललकी दखिनहिया, लगत बा अब हमार तीनों पतोहिया मिलके कचुम्बड़वा बहिराई ली है। ए बूढ़ा, हमने आपस में ने चाहे केतनो कतल बलवा मारी, झगड़ा लड़ाई करी, लेकिन ती एकर फायदा तिसरका नाई केहू उठाए सकते। का करी बाबू भैया लोगन, बहिनी लोगन, जहाँ तीन मुँह, वहाँ एक मुँह, का करी? एसे बढ़िया निकरी ले आया। जब आज हमार तीनों चारों बिटिया आ जइहें, तब यहाँ लोगन के बताइबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।